ओइसे खी तोसे बात कही हम। कहा जवन कहा, कोई एक बात नहीं 10 बात कहा। उ हम ना कच्ची सुरती खाई थी। अरे तो एमन कौन दिक्कत बा, हम पक्की सुरती खाई थे। अरे तब तो बात डन, तू हमें बना खिया, हम तुम्हें बना खियाउब। अरे जब कहबो तब ऐसे ना देता रहा बना के लेके। अच्छा। बूढ़ा, आवा चला जल्दी। अरे तैयार नाहीं भवा अबे तक। बुढ़ाई नाहीं सजत बाटू हुआ, का देखावे के बाटे रे? निकल जाओ। ससुर का यहाँ देखुआरी घामे सीधे जा, घाम लग जात है। का वहाँ चिल्ला के धइ देता हमार? का रे, तो इतना सज धज कहाँ जात ही है? जहाँ चलत ह पतोह देखे और कहाँ जात ही है? बुढ़ाई आइ के बाटे, दाँत झर के बाटे, लेकिन फैशन ना जात तोहार। तोहरे आँखी के रोशनी खराब होइ गई, ठीक है? और बुढ़ाई जाबू ना का, जितना ही बुढ़ात है ना, उतना ही तोहार मेकअप होत बाटे है। हाँ तो होए ना। होए ना। जात ही पतोह देखे तो मेकअप ना करब, ऐसे फुहरियन की नाईं चली जाब हो। अरे तोहार ना ननका कहाँ गा? उहो तैयार होत बाटइ। बुलाओ ओका चला। मारखान बहाई देहे है। बुलाओ जल्दी चला, घाम आइ बाटे कपार पे, देखात नाहीं तोहईं। हाँ तो रतिये निकल रहे होता। कबो अधा जिन कर, नाच मारना दाँत टूट गया तोहार वहाँ। कबो दन तुहिन करत है, कतौ चले खोद तबे करकरात रही, भा भिनसार शुरू कइ देइहैं। बुलाओ जल्दी। बुढ़ाई रहा, जितने बुढ़ाता ना उतने चरर चरर नादे हैं। ननका, आउबे, जीव खाई लेता हैं। हाँ माई, आइ गे। आइ गे, चल। कहाँ चली? ससुर चले के लड़की देखे, और कहाँ चलबा? बाबू, कहाँ बा चार चक्का, बोलेरो कहाँ बा? बोलेरो ना कहता, हवाई जहाज लिए चलब तोहका हम। तो तब पैदल चलब हुआँ हम? हाँ, पैदल चले के बाटे है। अच्छा रुका, चश्मा लगाइ के आवत यहाँ। जा ससुर, चश्मा लगाई है। चलावा ससुर, केतना चश्मा लगावत हा। हाँ बाबू, आइ गे। आइ गे ससुर, चश्मा लगाइ के चलत हा। अगर अबकी शादी कैंसिल भा ना, तोहार कौनो जिंदगी बियाह न कराउब हम। देखा, शाहरुख खान लागत है, दुनिया के सबसे बड़ा हैंडसम आदमी मैं ही, बियाह होए के रहे आज। चोन्हियार लागत है ससुर, शाहरुख खान लागत है होए। ए बुढ़ऊ चुप रहा, इतना निक हमार बेटवा तोहे चोन्हियार लागत है, तोहका ना बरम ना करिए कलूटा, सिंह मारी तोहरे जलन होत है। बुढ़िया का तो ज्यादा बोली जिन ताई। माई देख कैसे लागत है। बहुत निक लागत है बेटवा, चला। चला बाबू। चला। ससुर, अगर कहा तक बियाह ना भा ना, फिर देखा ही ईंटे पथवा जाई के। उ जिम्मेदारी तोहार है। बियाह होए के रहे, एक बियाह ना, 10-10 बियाह होए, ठीक बा? ससुर, सौगंध नहियाई उठा बा, जहाँ जाबा चश्मा लगाई जाइए ससुरे। चला, अब कबो धन ना करा, माई चला। चला बेटवा। हाँ। चल, हवाई। आओ बाबू, बाबू आवा। बाबू जानते हैं? हाँ। आज हम बहुत खुश बाटी। कितना बजे खुश आए हैं? अब जानते हैं हमार बियाह हो जाए। ससुर बियाह ना हो जाए, देखे चलत बाटा है। चश्मल्ली लगाए ले है, टोपल्ला लगाए ले है, काजर लगाए ले है बाटा है। हम सोचे रहे हम तोहार बियाह हो जाए, पतोह के मुँह देख के मरी, लेकिन ना हमें ना लगत है बियाह हो जाए तोहार। अरे तो एकदम हीरो लागत है जैसे शाहरुख खान, जानते हैं, चश्मा उश्मा लगाए ले, टोपी ओपी ना एकदम बेहतरीन लागत है। बियाह आज क्लियर एकदम फिक्स बा। चला देखा तई फिक्स ना रहे ना तो कहीं ना नदी में ठेलब ससुर हम। तू ना डगरिये में करकरात रहत है, तबे कुल कैंसिल होत है। कहूँ मनई जात है ना, शांति से जात है। देखा बाबू, बताई बात सफा, हमरे जौन है ना देखुआरी में जानते हैं 20 गाड़ी चले, 20 ठे, और जानते हैं एंगेजमेंट में ना 60 बोलेरो चले, और बियाह में ना 200-300 बोलेरो चले। धरे हा न खान के तू गाड़ी के ससुर कमा जात है कमाऊ। हमार बियाह एकदम अच्छे से करा, चाहे खेत सेत बेचे के पड़े, चाहे जौन करा, ठीक है, पीछे वाला खेत बेच दा, लेकिन बारात अच्छे से चले। तो हाँ, हम बेच के बियाह करब तोहार, हम जाना। और जौन डीजे है ना, डीजे 12 चले, 12 डीजे। अरे ससुर, चला पहले पसंद होई, लड़की तोहका पास करे तब होए बियाह तोहार। आवा, आवा जा। पागल ससुर कसम से। ओए, बढ़िया। बुढ़ऊ पाए तने दौड़ा के मारत है, नहीं तो मार डावत है। जहाज बुक कर दे तुम्हारी खातिर बूढ़ा ना। हाँ बेटवा, कब से कहे से सुना है। बाबू। हाँ? माई कोरा उठा लेता है। अरे ससुर भाई, तो हाँ कोरा उठा लेबै हम। हाँ बाबू ले। कहा तो हम मार देबै, लद जिन कहा तो हमरे ऊपर। चला। उनके जीव जहान वैसे ना कोरा उठा ले ही। चला। आवा। देख पकड़े, पकड़े हम भाई। आराम चला ना, झोंक देब गिर जाबा। पकड़े चला ससुर, केथा भी ना पैदा भा बाटा तू। आवा। आओ बाबू। अरे ससुर कूद के चला गया, पकड़ बे हम माई। आवा। पकड़ ले। चला। पकड़े। आवा। पकड़े रहे। बैठे डेराते हैं। पकड़े रहे हम माई। बैठ जा। हाँ। बैठ जा, चला। और बाबू सुना बात। हाँ। अगर जानते हैं अबकी हमार बियाह कैंसिल भा, सारी जिम्मेदारी तोहरी है। कैसे हमारी जिम्मेदारी होए रे? सोने के गहना ले चला पाँच थान। ससुर, लोहे के न ले चलब हम, सोने के ले जाई होए। तू बाबू ना चाहता हमार बियाह होए। चल अबे पहले शादी सेट होए, उहाँ लड़की तोहका देखे तब पास करे तबे तो होए। हाँ तो गहना उहना ले चलो, शादी हो जाए फिक्स। बोल जिन कहा तही हमें पकड़े रह, हम गिर जाबे हवा। अरे बुढ़ऊ आगे होए बैठ जा। चल भैया लेके। बैठ जा सही से। अरे, देखा गिरिया ना बाबू। बुढ़ऊ बचा रहा। अब पकड़े रहा तो ससुर, तू अपन जान बचावत हा, हाँ? कहत रहे कि तू जहाज कइले। ए बुढ़िया, बोल जिन, ना तो ठेल देब तोहई नदिया में। पहले सुना बात बाबू, तोरे वजह से जानते हमार कब बियाह सेट नाहीं होत बा। का हमरे वजह से ना होता है रे? जाबा तू का होते ना, लड़की का होते गहना ले जाबा ना, ओकर पैसा देबा, ओकर हाथे पर रखबा, तो बियाह कैंसिल ना होए? अरे तो पागलू, जब लड़की तोहका पास करे तब देबे ससुर कुछ हम। अरे दे दे चाहे, ठीक बा, दुइ पैसा। दुइ पैसा दे दे, तोहरे पास है ना हमार लड़की। ज्यादा बोलो, वहीं गिरा के हम ना बोर के मार डाउब। वहाँ उल्टा बोलबा ससुर, तोहई गिरा देबे हम। अगर बियाह ना बस फिर तू देखा। हाँ। चला आइए, उतरा। चल, चल, हमें पकड़े। उठा। पकड़, पकड़। उठा, उठा, और देखा कौनो दिखात ना है, नहीं है। हाँ? आवा। ससुर, वहाँ दिखा ए बुढ़ऊ, गिरा देबा तू। अरे राम जी। वो लड़की दिखा दे, चल पूछ ले। चल, आवा। चल पूछी तब। हाँ भैया, जा तोहर तक हो जाए, दाना पानी दे उठे। हे भगवान, एको मछरी नाहीं फंसत है, जितना आटा लगावत है ना, कुल खाई खाई अंदर घुस जात जात है। अरे, एको ठित निकल जाए, कम से कम हमार जियरा संतुष्ट हो जाए, खुश हो जाए। इतना दुपहरिया तड़कत यहाँ मछरी मारे आई है भाई, एको जो ना सबेरे से फंसी ना है। हे बच्चा। का? अरे राम हो, अरे कहा थे राम लवट घर कहाँ बाटे? फंस, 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 जल्दी, जल्दी। अरे मोरी मई, का के हा? राम लवट घर कौन रे बच्चा? का जानी, हम लोग बैठी है का राम लवट के घर? का चिल्लात हू है? हे बुढ़ऊ, ज्यादा बोले जिन ना, ना भाई मारबे एक रहपट ही गिर जावा पानी में, बताई देता ही। अरे राम हो। चना है इस मुँह लइके। बहुत हरहट लड़की बाटई हो। के आटू? अब भाई ऐसा झापड़ मारब ना, मुँह लापड़ खाई चला जाए। हे देखा हो, ई तो गजब जवाब दे टिपी टिपी। बाबू, हाँ? लड़कियां तो बड़ी सुंदर बा, जानते हैं, बियाहवा माने करा देता है। हे नदी गाड़ू, अब एक रापड़ मारब ना, 10 ढुनगुनिया खाबा। अपन मुँह देखे, हाँ, इना में, हट, हट। चल ससुर, मछरी वाले से दिया कर बताई, भाग यहाँ से। अरे, फंसी, दाँत तोरी के नाई फंसी, निकल गई। इतना मेहनत कइके मछरी मारते हैं, नौका जनी कहाँ से आइगन, कब आहटे से। चर, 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 चर करन मछरी उगी गई। जा हमार बने करब अब। का बताई, हम बहुत परेशान होइ गई ही। एक जने की देखुआरी होत बा, सौदाई देखुआरी न होत, एक लड़के पास नाई होत बाटे न। सोचत है कैसो बियाह शादी होइ जातइ, कपारे पर के बोझ हट जातइ। ए प्राची, प्राची बिट्टी, ए पचिया, कहाँ गई, सुनात नाई? केस तू नटाइए तोरत हो? तो जब सुनात नाई तो का करें चलाई? सुनात नाई ना, पूरा गउँवा भी सुने होए। लेकिन सुनो ना, इतने जल्दी तो नाई आऊ। इतना जल्दी तो नाई आऊ, हवाई जहाज ना होए, गोड़ चली आवे, ठीक है? अरे बोलावत है, कब से चिल्लात ही। हाँ, जौन ठंडा वाला डब्बा बाटे, ओकरे ले जौन पानी उमन भर के ना फ्रिज में रख दा। ठीक बाटे, रख देते। इतने काम में भी, इतने हकड़े तो जैसे नटाई फाड़ दे हो। हाँ, सुनतू तो नाई जल्दी से। तो हकड़ा जिन करे ना इतना। तो का करबू? अबे तक पता न कहाँ रह गई ही। का है ना टाइट चोकरे लाल चुल्ला पिए। हमें पियावत हो, ले जाए का फ्रिज में रख दे, ठीक है? अब ले कितना चिल्लात रहो, जैसे लाता घटकवासी हो एकदम। मैं ज्यादा ना बोलबू। काऊ बताई, दुपहरिया होइ गया, अब तक आवत ना आई गए। कस हम तैयार भई ही। आ गया? हाँ। चलो। निके रहा, निके रहा। इधर क्या कर? हमार गोड़वा ना धरबू? का करे तोहार गोड़वा रखी? अरे ससुर एकदम पगलेट है, तोहार गोड़ धई जाए। अरे त हम दुल्हा ही। दुल्हा है ससुर, चोर है, बैठ मार के। बैठ जा। बाबू बिगड़ा जिन करा ना, भाग जाब। कहाँ जाबा भाग के? घरे। घरे जाही ससुर। आम कौनो दिक्कत नाई भे? ना है, कौनो दिक्कत ना है बाटे। हे बेटी, जौन फ्रिजिया में ठंडवा कहे रहे रखे के, जा ले आवता। ठीक बा, लइका जा। हमन कसकावत हूँ। अरे बहिनी, कहाँ ना उसका आई तो का? करबो न कई लोग वो। हे बुढ़ऊ हे, बेटवा त घरे बिगड़त है, कम कम यहीं आई हर के शांति से बैठे रहना है, घरे चल के तुमका बताऊब हम। बूढ़ा तू चुप रहा, मूड़ जिन खसकावा हमार। हम चुप्पा यही। का? बाबू लागत ठंडा पिए के मिले, अब तो एक बार पिया ना आई। हाँ ससुर मिले, अब का जिन, हल्ला जिन मचावा। ला घटका, ला घटका, घटका नटैया बाबा। अरे बहिनी, हम ही ना, इनका साइड दा। ला पिया। ये सुनाई दे जाता ही। जौन बाटे सहूर ना आए तोहरे। हमका बड़की गिलास देहु तो। अच्छा, ला बड़की। हाँ। ला पियत जा। ले, ले, गिलासी लेवे ससुर लखत है। अपने पैसे कहूँ पिए है? पकड़ा गिलासी, ये ना तब अड़ाई जाए, एक बूंद अड़ाई के ना चाही, ठीक है? आराम से पियत जाया। और गिलासी में रात छूटे के ना चाही, पूरा हाँ। पियत जाया। बूढ़ा के दे दिया, मावा के। बूढ़ा ना पी, बाप बेटवा खूब पेट भर के पी लेत जा। अरे, कहाँ एक दुपहरिया में आ याद गऊ, ला पी ले। पी ले, सूंघत आ ससुर। पिया एक सांस, पिया सांस जिन ले जा, ला पिया, पिया, पिया। बाबू, ई कौन ठंडा है? पानी की नाई आवत बा। हमहू कैसे लागत पानी है ऐसे? अरे, हमरा से एक ठंडा ऐसे ही रहत है। हाँ, सही कहा, तू ही जानता है, कभो पिए है ही नहीं अपने से, कैसे जानब का स्वाद होत है। अरे। अच्छा, देखा, तू सुबह यहीं आई है, लड़की देखा, ठंडा और पानी पिए आई है। अरे, तो का विदेश आई है? ये तो अपने गाँव है। अरे, पिया, पिया, पिया। कहना में नाहीं ना, बंदर क्या जाने अदरक का स्वाद, वही है तोहरा से खाल। अरे। चला, ठीक बा, बस हो गया। एक काम करा बाबू, है लड़की दिखात ना जानता है, लड़की बुलवा अब। हाँ, बुलावत है। हमार दीदी ना गहिन मछरी मारे। अरे, ई पगला, ऐसे जिन बोला, बताई देते, जा बुलाई के लावा। बाबू। हाँ? मछरी का हुआ है? अरे नाही, उ गई होए घूमे कतऊ। आवत। ठीक, बोलवाए दे, बोलवाए दे। हाँ, आवत बा। जल्दी बुलवा, हमारे सबर नाहीं होत बा। अरे हेवा, सबर नाहीं होत, ठंडो पीते ना, ला पिया। अब ना पियब। काहे के? निक नाहीं ने? तू सब ठंडा कह के पानी पिया देत हर गया। अरे कबहू ना पिया है, कैसे जाना? पूरे दिन से को मछरी फंसी नाहीं ना। अब घरे जाब ना, देखी भौजाई है, चर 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 करब चालू कर दे। कहे का करत रहू, एको मछरी पाऊ नाही। उ तो सोचे कि हुआँ गई हो लौंडे फंसाए, कोनो बतियात होइहीं। हे दीदी। का है रे? चल अपने घर, देखुआर आई हन तोहका बदे। तो का करी? जा हुईं देखवाई दे ना। अरे चला दीदी, ना तो भैंस चला जाई, चला लेट होत बा। एक तो ना हमार एकदम जीव उबियाई गया है, रोज रोज देखवार, रोज देखवार। एक दिन महीना में आओ ठीक और आए, रोज रोज पहुँचा रहती। चला चलता ही। चलबू के तो गुस्सा न हो। ए बिट्टी, हाँ। उधर देख के आवता मोबाइल। के आवता? केहू ना, हम सोचे मुँह के आवता। चला, चला, चली। चला, ठीक बा, चला। मछरी फंसी ना, भौजी मरबो करे। अउबो? हाँ, चला। गेहूं हूँ कट गई कि ना तोहरा से एक बारी? हाँ, कट उठ हो, दाँव उठ। अगर ना कटो बाबू, कटोबो का तू कर? ज्यादा बोल जिन उल्टा ससुर। अरे। लड़की यही है क्या? हाँ, नहीं, नहीं, हमार दीदी है, नहीं, नहीं, नहीं। अरे, तो बड़ी दुष्ट लड़की बाटे, तो भाई ऐसी एड्रेस पूछे तो उल्टा सीधा बतावत भाई हम भाई। ए बाबू, ए। हाँ? हमरे बारे कुछ बोला ना। नमस्ते। खीस बनाए हो, जा तैयार हो, जा, लिया जा पगली। हाँ, ठीक है। चलो, चल बेटी, चल। जा। बाबू। हाँ। लड़की के जानता आशा लखत लखत ना, हमरे उहाई लाग गए, चलते हम सोवे जानते हैं अब। सोल बेटवा, सोल ले। ये कहाँ सो? अरे ससुर, घरा ना सोई के आई है, यहाँ सोवत हा गाड़ ऊपर कई के। हाँ? उठ हे भैया, उठ, उठ जल्दी, लड़की आई के। बैठ, आओ बैठ, आओ बैठ। ई के है बाबू? हैं? ई बहुत ना चिंता होता के है। अरे, वही हमार नंदिये आहिन, जे गाइन है ना, वही यही। अरे भाई, कैसे इनकर चेहरो बदल गया है? अरे भैया, आजकल के जमाना जनता ही है, बिना मेकअप के देखुआरी नाहीं होता ही। अच्छा, दूसरा चेहरा लगा लेन का मुँहना में? अरे नाहीं, मेकअप की नहीं, अही वो नहीं भैया। अच्छा, चला ठीक बाटे है। दिखाता? दिखात है। कैसे लागत है वैसे? हाँ, लागत हो, लेकिन थोड़ा बगली बगली है ना, सुगर से लागत हो। अरे। काहे? जौन ज्यादा छोपले हो। छोपे ना है उ। हाँ। वैसे माँ चेहरो ही बाटे। धूप में निकली थी ना, हाँ। तो काला देखा तो घर में चली जाए, गोरी लागी थी। हाँ, मछरी मारत हो। ना, मछली ना मारी। तब का मारत हो? वो ऐसे बैठी रहे, सहेली से बतियात रहे। बाबू देखबा तो हूँ। चला ठीक बा, बिटिया, बिटिया के तक पढ़े हो तो? पाँच। बहुत पढ़े बा बिटिया, देखा ना। माई, ए माई, तू कुछ पूछ ले। देखा तही गिनत बाटी न, जौन है का कही जात, हमका त लागत उहे लड़की है, वही बहकावत है, जौन मछरिया मारत रही, उल्टा सीधे बोलत रही है। काऊ कहत है? का कहत हो माई? तू ना समझबा, तू तो चार आँख तोहरे होइ गवा बा। देख। देखा, यह कागज देख लिया, हमसे जिन पूछा। माई। तू हमार सास हो? हाँ, सास आई, गोड़ त नाई धरू। अरे माई। ये हमार सास ही? हाँ, पगला सास ही हईन। हाथ ही है तो गोड़ धइले रच के। गोड़ एंकर के धरे। बियाह हो जात गोड़ धइले न हो। माई जौन मारे हैं ना, हाँ। थोड़ा खाथिन ज्यादा बनाई तो उनके देख पड़े उनका। हाँ, ये सोचत हैं इनका बना, हाँ, हम खियाऊ? हाँ, एक कढ़ाई है। जाई भाभी घरे में हम? है, घरे में ना जाबू बाबू। हाँ? हम जानते हैं लड़की से ना अकेले में बात करे चाहत ही। का बतिया बा ससुर अकेले में? हम बाबू हमार कुछ पर्सनल मैटर है। ए, हमरे डर लागत है अकेले में। तो अकेले में ना बतियाबू? ना, हमें डर लागत। अपने बाबू के लिए चली? हाँ, बाबू के? हाँ। नहीं। अकेले में बतियाबू? अरे जा बतिया ले। रुका पहले, अकेले में बतियाबू? बतिया। अगर अकेले में बतिया, पूरे गाँव बुलाई ले। पूरे गाँव का जरूरत है, हम अकेले काफी है। तब आवा, आवा चला। चला। जा। आवा। जाई भाभी? हाँ। बाबू, हम अकेले में बात करके तो सही रहा है। हाँ, जा, जा, जा। आवा, रानी आवा। संभार के रहू रच के। आवा रानी। आवा रानी, आवा। आवा रानी, आवा। अरे रुका, तू तो बड़ा उतिलिहान हा, आवा, बैठा। पगलेटेस। ई कहाँ लियाई, हम सड़क गिर जाब, हुआँ जा घुर घुर चली जाब। अरे, तो गिर जाबे ना, तो हम ढकेल देब। हाँ, तो हम तोका निपोर देब। ऐसे न काहे बोलता रानी, हम तोहार मनसेधू है। हाँ, अबे मनसेधू ना आई, अबे खाली बातचीत चलत है। हाँ, अबे ने ठीक हक जताउक चालू कर दिया। वैसे खी तोसे बात कही हम। कहा जवन कहा, एक बात नहीं, 10 बात कहा। उ हम ना कच्ची सुरती खाई थी। अरे, तो एमन कौन दिक्कत बा, हम पक्की सुरती खाई थे। अरे, तब तो बात डन, तू हमें बना खिया, हम तुम्हें बना खियाओ। अरे, जब कहबो तब ऐसे ना देता रहा बना के लेके। अच्छा, और एक बात आई। हाँ। हम कभो कभो दारू लेई थी। अच्छा, दारू पिए तू? हाँ। अरे, बिल्कुल रानी, हमरे मन के बात करता हूँ, जानता हूँ, तोका हम पैक बनाए बनाए दे रहा। का, सही में? हाँ। अरे वाह। कौन पिए तू, देसी की भट्ठा वाली? कौन पी थी? एक ही पी थी, कौन पी थी? उ साथ जोन भट्ठो में झोंक के निकाला थी। अरे बिल्कुल, तू हमका पास हो, हमरे मन का हो, जानता हूँ। हाँ। हम ऐसने लड़की चाहते ही है। अरे बाप रे, हम कितना खुश नसीब है। हाँ? और तू अपने बारे में कुछ बतावा। अपने बारे में का बताई हम, जानता हूँ। हाँ। हमका गाँव सब पागल कहत हैं। हाँ, तू पागल लगबो करत है। और ना, हाँ। हमका कहत हैं सब, कहत हैं एकदम आवारा, निकम्मा, कौनो काम का नाई है। हाँ, तब तो हमार जिंदगी बर्बाद हो जाए बियाह कइले तो। जिंदगी बर्बाद ना, तोहार जिंदगी आबाद होए, काहे से ना, हमरे अंदर कइयो गुण बा। कौन कौन गुण, तनी बतावा? हम जब ना, हमार दिमाग जब सनकत ना, हम दूसरों के काम कइ देत है। दूसरों के काम कइ देत है? हाँ। एकर मतलब राजा, जब तोहार दिमाग सनक जाए तो बर्तन, चूल्हा, हमार साड़ी तक धोई डउबा। अरे रानी, का कहा था, तू हमरे मन के बात छीन लेहू। हाय राम। हाँ। तब तो हम ऐसे ही रिश्ता खोज में रहे और हमें मिल गया बा यार, एकदम बात डन, जानता हूँ। हाँ। हाँ, अब ताली दे। अरे, लग गवा। बस जानता हूँ, एकदम फिक्स बा बात। और शादी हमार तार हो गया, ठीक बा? ठीक बा, ठीक बा। चला, चल जाई। चला। चला, चला रानी। और कोनो दिक्कत हो तो पूछ ला। I love you. I love you. हाँ। अबे ओकर कोनो जवाब ना है ना, फिर कबो बियाहे में। चला, ठीक बा। हाँ, आवा। चल, चला रानी। करे बुढ़िया। का हुआ है? पगला लेके कोनो कुछ उल्टा सीधा ना करे, बतियाई के बाटे है। तोहार दिमाग छठियाई गवा बाटे। हमार बेटवा ऐसा ना है, ठीक है? अपने दिमाग के दवाई करावा। चल ठीक है। बाबू हो। हाँ? लड़की जानता है, हमका एकदम पसंद बा, हमार शादी यहीं से होना है, हम जहर खा के मर जाब। कहो बिटिया, तू का एकरे अंदर देखू पगला के, जौन पास कइल हो? इनके अंदर हम बहुत ज्यादा कुछ देखे हैं। अरे, एका सारे सौवा शादी टूटा बाटे है। कई ठी? 100 ठे। बाबू, तू ना चाहता हमार बियाह हो, ठीक है? हमका लड़की पास बा, एकरे हाथे जानता, 1500 रखा। 1500? तो? 1500 ना, ने बूढ़ा लेहू पैसा तो। बुढ़ऊ नहीं ते घरे से निकलही तो एक चवन्नी लेके ना निकलही। बूढ़ल है हऊ, हाँ। कतौ पहुँची ही तो बूढ़ल है, बूढ़ा के भरोसे आवत है। देखा, 10-20 होई दे, 1500 नहीं दे पाऊ, हम बताई बात सफा। बाबू, तू चाहता हमार बियाह ना होई। ला बिटिया, 20 ठे बा है, ला गोल मिट्ठी खाए लू। सट्टा लिखावत है का? के सट्टा? देखुआरी है ना। भौजी, के मदारी वाले बुलाए हैं? अरे पगलू, ना जाना तो हमरे बिट्टी के देखुआर आई है। अच्छा, देखुआर आई है ना? हाँ। चला ठीक है, तो मिठाई उठाई लाके दा महू के। अरे, तो अब बाद में ले लिहे ना। चला ठीक है। हे दीदी, हमका दे दे। रख लिया। असलिया? रख लेबू? वैसे बुढ़ऊ, तोसे एक बात हम कही। हाँ। उनकर चाहे 100 शादी टूटी हो, चाहे 500, लेकिन ये मतलब रिश्ता फिक्स बा, हमें पसंद है। कौन ससुर जादू का जस पगला, जब तू पास कइल हो? बाबू, हाँ? हम तो कहब ना, जुए लिया चली। अब हाँ, लिया चलबा ससुर, कौनो रीति रिवाज होते, बस उसे उठा ले जाबा तू। रानी। अरे, ये साधु का आज बियाह हुआ कह जाई। रानी, चलबू, चलबू। खलबली मची है ढेर का? एकदम फुल। अब हम मार के वहीं खलबली निकाल दे। शांति बनाए रहा राजा। शांति हियाँ कहाँ है? अरे माने शांति बनाए रहा, शांत रहा। अच्छा। चुप। बारात जाए, जानता है? चलो तब चल जाए। और कुछ देबा? नाही, और कुछ ना लाई ही है। कुछ भरबू अचरा में? बुढ़ऊ, कुल तोहार कलाकारी है। का हमार कलाकारी रे? कहीं चार पैसा कमावा करा, जौन लावा करा, हमें देवा करा, जौन हम अपने लगे धरे रहे, ओकर निकाल के तो दे दिया, हम का धरी ओकरे अचरा में? अरे, तो हमें का पता, ई पास कर ले पगलेटवा के। बाबू, तू ना चाहता हमार बियाह हो, ठीक बा? ससुर, तोहार बियाह काने कैसे पासे कर ले से? कहो। हाँ। अपने सड़ुनिया कुछ देबा? का दे, अब जानता हूँ, भट्ठा पे कुछ कमाव लाद की ना, तब देबे। ईंटा लादत है का हो? हाँ, जाइत कभी काल ना चट्टा लगाई थे। घोड़ा बन गया है का? कौनो बात नहीं। पतोहू, तू टेंशन जिन ला, हमार बेटवा ना बहुत मेहनती है। दिन रात मेहनत करके तोहे खूब खियावे, पहिरावे, लाली लिपस्टिक खूब लगाए। हाँ, जैसे तू घूर के घूमत है पसेरी ना, सासू अम्मा। हमार बेटवा खूब कमात है, टेंशन रच्चो जिन लहू। आग लग जाए। जाई हो? हाँ, जा। हाँ, चला। जा रानी, लेकिन ना शादी पक्की समझो। हाँ, पक्की, एकदम पक्की। ठीक है रानी, बाय बाय। हाँ, बाय बाय। चला। अच्छा, हे बाबू। हाँ? जल्दी के दिन बार धरा। अच्छा, चला, ठीक बाटे, आओ। अरे, हमरे का अखबार लेता है? हाँ? करे समझ में ना आई आवा। अच्छा, बाबू, ठीक, हाँ? चल, चल। चल, ठीक, जा। जा, जी निके रहा, जा। हाँ, गोड़वा धर दी, बूढ़ा। आओ। चला, चलो बेटवा। चल, माई। चल जाए भौजी का? अरे, जाता ना। मैं तो माऊ दे दूँ मैं? हाँ, दे भाई, जा। चलो, ठीक है। हाँ।